का हो? आइए, आइए, आवा, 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 आवा। जौन सब्जिया दे निकाला? हाँ, हाँ, तोहार कुल पैक के है, गोभी कह रहा है, बीट कह रहा है, मिर्चा कह रहा है, तोहार कुल बा, ला बा। चलो ठीक भाई। सब्जी आपन। ए भैया, रुको, रुको। का बा? यहाँ लाओ, यहाँ लाओ। अरे पैसवा। अरे हमार खाता चलत, तुमन लिख ला। खाता चलत सही बा, अब 7000 तोहार पिछला होई, बाजू को दे दे भैया। अरे लिख ला, का तोहार पैसवा ना देई? लिखे के, लिखते ही तो है आज 6 महीना से कम, देखा तो मटेरियल कहाँ से लई आओ, एक हिसाबवा दे दे, फिर लिखत रहबई। अब हमारे लगे पैसा नहीं भाई, वो दे देबे, लिख ला पहले आज। अरे यार, चला, चला ठीक, काल दे दे हम याद से। लइके यहीं सजन उधार ले ले, चल दे यहीं, का कही हम। कहो ये सरऊ, जब उधार लेके रहे तो यहाँ आई जाही, नगद लेके रहे तो वहाँ जाही। अब आवो, ये काली से बताई। खाली उधार बिना हम बैठा है ये नहीं, अब आवे तो नहीं। अब केहू के उधार न देब, चाहे जितना जने आई जाही, चाहे मार खासे खास आई जाही, अब केहू के उधार न देब भाई। उधार लेके होए तो यहाँ दे आई ही, मच्छर खियाओ, नगद लेके होए यहीं बगले बियाह करी। आवई अब दे उधार हम सबके। आवा, आवा भैया, आवा, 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 आवा। ए भैया। हाँ भैया। हमका थोड़ी सब्जी दे देता। का चाहे बतावा? मलकिन हमरे फोन के रही, कुछ बा नाई। एक काम कर भैया। हाँ। दू ठे बीट दे दे, एक ठे पत्ता गोभी दे दे, एक ठे लौकी डाल दे। अच्छा। लौकी छोटवा चले ना? हाँ, हाँ, चले, ठीक बात है। ठीक भैया, कै रुपये भा? चल नेबुआ दू दे दे, थई ले ले। दू, कै रुपये भा भैया? भैया, होई के 40 रुपये होई तो। हाँ। अच्छा, अच्छा। स्कैनर वही है ना? हाँ, स्कैनर यही है। रुपया भा भैया। अच्छा, अच्छा। ए भैया, पैसवा के होत ना यार। रुको, फिर से मारता हाँ, हाँ, देख ले, देख ले। रुको जरा, सबर करो। होइया, होइया, होइया। फिर फेल होइया। कहो राजू, होत कैसे ना आइन यार? रुको, फिर से ट्राई करी। नेटवर्क प्रॉब्लम तो ना आई भैया? नहीं भाई, नेटवर्क तो बा यार। हाँ? ए भैया, होत ना आइन यार, कुछ बैंक प्रॉब्लम दिखावत बाटे। एक काम किया, पैसवा कल ले लिया। नहीं भाई, देखा, उधार, उधार न देबे, एक जने जाना भाई, 10,000 रुपया होई गया, उधार लेके होते यहाँ ही, जहीं नगद लेके होए, वहाँ जहीं। आप भैया ना समझत है, उधार ना मांगत है, एमे होत ना, बैंक प्रॉब्लम देखा या देखा, लिख के दिखावत है ना। हाँ, बैंक के, हाँ, कुछ बा। पैसवा कल हम कही देब भाई, ओकर टेंशन जिन ले जाना। सब्जियो कालीन लिहा जाना भाई। हाँ, देखा भाई, उधार, उधार देब ना, दे दे तक हाई के है अब। और राजू यार, भैया सेठ यार, तू किस बात करता रहा, हमने आज जाना था, रोज भैया, हम आपन आज के व्यवहार बड़ा, तोरी कितनी सब्जी जात है अपन। कुल व्यवहार बा। जब ना बैंकिंग सिस्टम बाटे, तो हमरो जौन बाजारे के सिस्टम बा, सब्जी हम न दे पाओ भाई उधार। काल आया लग जाए, अरे राजू, हमरे घरे कुछ बा ना राजू, नहीं तो सब्जी बनवाई के मलकिन फोन के रही राजू, का बने आज? अब भाई वो हम जवाबदार ना ये भाई, का करिए, वैसे बहुत जने ऐसे लग जाई ही। लेकिन हम तो ऐसे न कर भैया, कितना दांत उसी व्यवहार के बाटी ना हो पाए भाई, सब्जी धाई भाई तू। ना देबा? नहीं भाई, सब्जी न दे भाई, हाथ जोड़त है, सब्जी न दे भाई। अच्छा रुका, देखी कुछ व्यवस्था करी। कहो राजू, आज तो का होई तोरे महाराज? नहीं भाई, हम हाई गए है। एक मिनट रुका। हेलो, अरे यार सत्या, तोरे लगे कुछ अकाउंट पैसा हो तो एक स्कैनर फोटो भेजत है, भेज दे तू। इनकर दे एक बाटे राजू, झिक झिक कई देहन देते ना, हमारी पता ना कहीं बैंक की प्रॉब्लम होता ही नहीं है। का? तोहरे में पैसा नहीं है? अरे राजू, 100-50 रखा करा ही नाते कहीं फंस गया होगा। राज हम ससुर कहीं कैसे निकाल धई लिए भाई। का बताई, सुनता ना ही है। रुका फिर समझाई, देखी सुनत ना ही है, का है। काज नहीं का भविन काज। ए भैया, घरे उनके मलकिनी के अकाउंट पैसा ना जाना। एक काम करा, लइल भैया पैसवा हम दे देब सबेरे, टेंशन जिन ले, कहूँ भागा ना जात है यार। हम दे देत भाई, लेकिन हमें संगे धोखा हो गया, एक जने ऐसा ना, उनका 10,000 रुपया हो गया बाटे उधार, अब दुकान छोड़ दे हन। तो ऐसे भाई तुहूँ दुकान छोड़ देबा, आज लग जाबा, काल ना देखाबा, तो हम का करबै? बात तो सही है। का कही, बेईमानन के चक्कर में ना कि ईमानदार आदमी के भाई, कुछ ना तालाब में के मछली पूरे पानी गंदा करत भैया, आप गलती ना है, अब जाए ना देबा तो हाँ भाई। कहे देखा भैया, अब का करी, हम बड़ी परेशानी होला, सब्जी कहाँ से जब पैसा रहा करे तब आवत जावा करे, उधार हम न दे पाउब अब। अरे भैया, हम उधार न ले राजू नहीं, लेकिन अब का करी, होता ही नहीं तो का करी। राजू, बताओ। बस भाई, होई गया। जमाना आजकल होई गया, मने केहू के ऊपर भरोसा ही नहीं करे। तो अच्छा कस्टमर रहा बेचारा, लगा तो पता नहीं नया है का है। दुकानिये ने छोड़ दे, हमारा 10 रुपया फायदा होत रहा। हमेशा ही आवे बेचारा, पैसा दे के ले जाए। वहाँ दिन सरवा का बताई, नाही पैसा रहा, लेकिन हमार दिमाग रहा खराब, उनके चक्कर में जौन वहाँ देख लिहा उन्हें, ना देखे रहा होइ तो दई देत बेचारे के। 150 डेली बेचारा लइन जात रहा, हमार नुकसान का रहा। चला देखा के जान भूले भटके आइन जाए बेचारा। अभी दुकानदार। हाँ भैया, आइए, आइए, हाँ भैया, का चाहे? भैया, सब्जी कुछ दइ दे। भैया। एक ठे पत्ता गोभी दइ दे। हाँ। और दू बीट डाल दे है। अच्छा। और एक ठे शिमला मिर्ची डाल दे। अच्छा। ए भैया। हाँ भैया। आपके शायद याद न होए, बहुत पहिले 700 रुपया आपके शायद बाकी रहा पिछला। आप भुलाई गो बा, स्कैनरवा द उहो मार दे। ए भाई, धन्यवाद भाई साहब, माफ किहे, हम तोहे समझ नाहीं पाए भाई। काल तोहे बिना सब्जी के लौटाई देहे रहे, बहुत बड़ी हमसे गलती हुई। बताओ, इतना ईमानदार आदमी भैया तू है कि हमें याद ना रहा पिछला पैसा 700। ए भैया, माफी मांगे कौनो जरूरत नाहीं है, आप अपनी जगह सही है। देखो भाई। आप अपनी जगह सही है, नाते है कि आप धंधा से अगर दोस्ती करबे तो धंधा न कइ पउबा, जाना भैया। आप बात सही आप अपनी जगह बिल्कुल सही रहा, आप माफी मांगे जरूरत नाहीं है। हैं? हम माफी अपन मांगत है भाई, बेईमानी के चक्कर, ईमानदार आदमी जौन बाटे हम छोड़ देत रहे। ओमे आप गलती ना भैया, हमहू भोग चुका है। हमरो किराना के दुकान रही पहिले भैया, 1 साल 2 साल हमहू चलाए रहे। कोरोना में भैया ऐसे सब हाथ गोड़ जोड़ के पचासन हजार रुपया उधार लइ गएन। कुछ ईमानदार 100 में से एक दुइ के आई गएन, जे कि 10-20 लेहे रहन, दई देहन रिटर्न। बाकी 50,000 रुपया आज भी फंसी बाटे, मांगे जा तो तावो देत हन, ऊपर से कहिए राजू दई देब का भागा जाता ही। बस भैया, यही कहानी बा, धंधा वाले के लोग मूर्ख समझत हैं। तो वही चीज भैया, ये नाते देखा, आप बहुत सही करते हैं। उधारी दे के चक्कर में दुकान खराब हो जात है, टूट जात है। बात तो सही है। उधारी भैया बहुत अपन बहुत खास समझे हो दिया, हम तो कहा उधार न होई दे तबही चले, समझे? भैया, हाँ, यही तो भाई देखा, काल ना दिया, लेकिन आज बहुत में ग्लानि भई, जब सोचत है कि माँ पिछला डूबा हुआ पैसा मिले, तो हमें खुद याद ना यह चीज के। नहीं भैया, ओकर तू टेंशन नहीं ला, आप अपनी जगह सही है, आप भैया। सही धंधा कर, बाकी बात व्यवहार ठीक है हमारी, जेकर अच्छा जे आदमी रहे, उ लौट के आए तोरे हियाँ। ये बात सही व्यवहार पे आए, समझा कि नहीं? बात सही कहा भाई, जो गलत रहे, उ जानता है, ओका दुनिया के बहाना मिल जाता। बात सही कहा। हाँ। चला भैया, दे जौन दे के 700 ही, एकर कितना बताया? एकर 80 रुपया भा। ठीक है। हाँ। हाँ, ये देखो भैया, हो गया। चला भैया, ठीक भाई। ठीक है। अब तो हमेशा आवा के है भाई हमरे यहाँ दुकान पे। अरे, कौनो बात नहीं। तोहसे हम बहुत खुश है, लेकिन बेईमानन चक्कर में ईमानदार लोग परेशान होतिन भाई। सही कहा। अविनाश बहुत अच्छा आदमी है भाई, तू आवा कर हमेशा भाई। चला भैया। अरे, आवत रहा, हाँ, हाँ भैया, बस, चला भैया, जय सिया राम। जय जय सिया राम भैया। बताव, इतना ईमानदार आदमी है कि कहो पिछला पैसा हमार बाकी रहा, हमें खुद याद ना रहा। बेचारू आइके देख गए, लेकिन बेईमानन चक्कर में ईमानदार फंस जात हन। बात तो सही है।